जानी कहाँ चली गई। कहन बहिनी, आज मांगर हुआ, बड़की पतोहिया हमरे भूखी बाय, जाई कुछ फल फलूट खरीदे आई बजरिया से, नहीं तो मारे तांडव खड़ा कर दे, तांडव, अगर कुछ पाए ना खाए का तो। हाँ, नहीं तो। का है सासू अम्मा, बलाए हो का? अरे छोटका दुलहिन, इहे सेव लाई है, केला वाला, अंगूर अंगूर लइ जा तू घर धइ दिया, तू एक टाइम बलावत है बहिनी। ठीक है अम्मा, लावा लइ जात ही। एका लइ जा घर में धइ दिया, बड़की से बताइ दियो किंचा, तोहार बुआ आवत यहाँ दखिना वाली, दखिना हो। घर दुआर किंचा साफ सूफ कइ के और नीक नियाउर बनवाए डारा अपनी बुआ की ताई। जानी छोटका दुलहिन? हाँ अम्मा, वक्त हम जानती नहीं है बुआ आवत है, लेकिन बड़की जिज्जी सबेरन से गुस्सानी है, कौनो कामे ना करती है, मैं नहावे धोवे ना की, तो का जानी कि सेव संतरा अनार कब खइहैं तोहार। काहे का छोटकी, बड़की काहे आज रिसियान बाटे आखिर? भवा का वही तारी रिसिया की जोन? ए अम्मा का बताई, सबेरे से उठ के हम झारे बहारे में लाग गई, टारन डोलाइन सब बहारन बटोरन, कुआं नाता साफ कियन, वही बड़की जिज्जी के कहूँ लिपस्टिक एक ठी रही, हेराई के बहन्ना बटन्ना में, अब वही ताई सबेरे से बरबराती हैं, मारे पूरा सारा घर सर पर उठाए लेहे बाटी। कहती हैं, "तरी महंगी लिपस्टिक रही हमार, का जानी कहाँ हेरुआ दुहू, तरी महंगी लिपस्टिक हमार, अब बतावा हम कहाँ पाउब? अपन से नहीं कबो आँखिन ना देखे बाटू तरी महंगी लिपस्टिक, आन के चीज कीमत का जाना, अपने हुए तबे तो जानबू आन की चीज कीमत।" अब का कही अम्मा, ऐसे ऐसे बोलती हैं हमका बड़की जिज्जी, गुस्सानी है, हमें तो आशा नाई ना कि वह ई सेव संतरा अनार तोहार खइहैं, घर के कार करिहैं। अरे छोटकी दुलहिनिया, तै ना जानतीस, सेव संतरा अनार पाए जाए बड़की ना, अब्बे झपट जाए। वो पता है काहे तारी रिसियानी है, एक ठी लिपस्टिक का ओढ़ा रहा बस। वो तोहार दखिना वाली बुआ आवत है ना, दखिना हो, यही ताई वो रिसियानी है कि हमें टहल ना करे के पड़े। बतिया बनाओ तो जनबे करत है मोटकी, ओके हम जानी थी। ओके कार करे के नाय मन कहत है कि कार करे के रच्चा मन कहे, यही ताई आए नखड़ा के बा आज भी ना उखे से। ठीक है अम्मा, अब जात है फिर कहबे बड़की जिज्जी से, अगर बड़की जिज्जी वहाँ ना जइहैं तो बढ़िया बाय, नहीं तो भाई कौनो बात ही नाई ना, अकेले टहल करबे घर के सब। हाँ चला देखी तो, देखी तो का कहा थी वह। अहि रे मोरी मैया, ई त बड़की जिज्जी घोड़ा गदहा बेच के सब सोवती हैं। इनका जगउबे करी त कैसे जगाई? बूढ़ा कहीं जा जगाई दिया। ई त बड़की जिज्जी जैसे कुंभकर्ण सोवत है, वैसन सोवती हैं, एकदम वही मॉडल। हे भगवान, अब हम काव करी, काव ना करी, ये तो लागत है टहल वहल कुछ ना करिहैं। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। या बड़की जिज्जी। कवन है रे? कनवा के लगा बोल से जोर से। अरे बड़की जिज्जी, हम ही यही गोहरावत ही कब्बे से। सुनती नाहीं त का करी? हम का ला कनवा में बोली। हे घुंघुटहियाऊ, अगर हमार कनवा का पर्दवा फाट जात है ना, तो तोहार माई हम कनवा बाहिर होई जात है। जान गऊ कि नाहीं? जो दाई जे हमारे कान में आके चिल्लानी तू। अरे बड़की जिज्जी, ई का कहत यहाँ? अब तू का कब्बे से गोहराई था, सुनती ना त का करी? का करे ताई गोहरावत यहाँ हमका तू कब्बे से? कवन सिन्नी सजीवन बूटी लइके आई बाटू हमारी ताई? मार मोहन बाटू। अबहीं हमार 400 का लिपस्टिक हेरुआए दिहू, कमाई हेरुआए बाटू, जवन तू फिर बड़की जिज्जी का होसानिया। अब का तू हमार फुकबे बाटू? आज के डेट में हमें आयु ना गोहरावे, ना हमें जगावे, नहीं तो ठीक ना खाए का जान लियो। एक तो भूखी प्यासी है, दूसरा हमार सामान हेरान बा, हमार आत्मा जलत है। जब तक हमार लिपस्टिक ना मिल जाए, तब तक हमसे बोलू ना घुंघुट्टा, नहीं तोहार हम मारब। ई जौन तोहार घुंघुट काढ़े ना हाथे चलत चिते नहीं पड़ते, तोहार अब जुल्फी कट के गिर जाए, एका जान लिहू। अरे बड़की जिज्जी, अम्मा कहत ये है ना, दक्षिणा वाली बुआ आवत ये है, आ चल के खनवा तू बना लिया तू, तो हम घर के साफ सफाई कर ली, तनिका जल्दी हो जात है। हे लखा, चाहे दक्षिणा वाली बुआ आवे, चाहे पुरबवा वाली बुआ आवे, चाहे पछुआ वाली बुआ आवे, हमसे कौनो मतलब ही नहीं ना। चाहे खाना बने और चाहे खाना में आग लाग जाए, तुरंत बर जा भाग दे, लेकिन हमें ना आऊ कहे बस तू खाना बनावे का, जान गऊ कि नहीं? बड़ी आई बाटू हुआ से, हमें खाए का नहीं ना। तोहरी ताईं लिपस्टिकिया हम खरीद देबै। घबड़ा ना, चिंता ना करू। कोटवा पर रसनवा मिलइ दे, 450 का राशन बेची थी हर महीना में, 450 का अबकी लिपस्टिकिया तोहरी ताईं लाई देबै। करवा चौथिया तोहर लिपस्टिकिया लाई देबै। लेकिन चल करवा करा ले बड़की, जल्दी होइ जाए, तोहर बुआ आवत यहाँ है। देखा बूढ़ा, चाहे बुआ आवे चाहे टुआ, हमसे मतलब ना है ना। हमार लिपस्टिक अब्बे चाही, अब्बे लिपस्टिक देबू ला खरीद के 450 के, तब्बे टहल करब, नहीं हम टहल ना करब बस बूढ़ा, एका जान लिहू बस तू, नहीं चली जा अपन दू जनी का डारा हमरे लग से। हमार तनी महंगी लिपस्टिक, आँखी कब्बो देखे बाटू सब जनी कि आई बाटू लिपस्टिक के दामे पूछे, दामे बतावे हमका। जौने कलर का लिपस्टिक, जौने ओकर डिमांड का लिपस्टिक, जौने ओकर रही, वस लिपस्टिक कहूँ पौबू खरीदे कि लाग देबे करबू? इतनी महंगी लिपस्टिक लाए ना पाए नैहर से खरीद के। हे भगवान, एक ठौरी लिपस्टिक की ताईं तू इतना नखरा देखावत यहाँ हो, तो अबहीं तक का सोचत रहन खरीद देबे। अब तोरी ताईं लिपस्टिक हम खरीदई न जाब, जा, जा जौन करे खोए कइ लिहू। या छोटकी, चल हम तोरे साथे टहल करवाऊ, चल, चल हम खाना बनवाऊ, तोर बुआ आवत ही है, तो चल तै जल्दी जल्दी साफ सूफ कइ ले, ओके बाद दुनो मिला मिल के खाना बनाए लीन जाए। चल, चला, चला अम्मा चला, हाँ चला, चला हियाँ बड़की जीजी से बोले लायक ना, फालतू वाला काम ना करा। हरे राम हो, गई खपड़ी पर से एक ठी बला टरी। अब जाए सास ससुर अपन, चाहे बनावे और चाहे ना बनावे। मारी भारू कह दी पहुड़ा हमार, है नाही त नरक के ही बाटी। चली पहुड़ के आराम करी। हमें दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, ओ मेरा दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, हो मेरा दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना। आ जाना, आ जाना, हो आ जाना, आ जाना, मेरा दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना। ए जी, सुनता हो? का बा रे मोटकी, का बा तोर सुने के बाय? हे सुनता हा जी, हमें 20,000 रुपया चाही। करवा चौथ नगचाय आई बाटे, हमें 10,000 के लहंगा लिया के बाय, और 20,000 में आपन जौन सर सामान शौक सिंगार के, आईकअप माईकअप, एका सब लिए के बाय। हमें 20,000 रुपया लाके दिया, चाहे जहाँ से मन का तहाँ से। ई का कहत है मोटकी? ई का कहत है? तोहे पता बा का बोलत है तै? हाँ, हाँ जी, हमें पता बा एकदम। हम सही सही दिमाग से, माइंड से बोलत ही। जानता हो, 20,000 रुपया मांगित है तूसे। हमें 20,000 रुपया जहाँ से मन का तहाँ से लाए के दिया। हमें करवा चौथ पर सामान सब खरीदे के बाय, 10,000 का लहंगा लिए के बाय, 10,000 में पूरा अपन आईकअप माईकअप का सामान चढ़ावे चढ़ावे के सब कुछ लिए के बाय। जान गया कि नाय? हमें लागत बा 20,000 के नाव सुने तोरे मिर्गी आएगा का? मुँह फैला के लखत बाट्या। मटकौ नाही के, 20,000 तो हमार महीना के सैलरी नाही ना, तो कहाँ से तुम्हें 20,000 रुपया लाए के दे दी? करवा चौथ रहा है का? हे लखा मटकौ, चाहे करवा चौथ रहा, चाहे हमरी ताईं नवई रहा, हम मर जाब तबो ठीक बाटे, लेकिन हमरे लगे इतना रुपया नाही ना, चाहे रहो चाहे मोटकी ना रहो। हे भगवान, हम तो लुट गएन, बर्बाद होई गएन, हम काहे लायक नाय रह गएन। हमार महतारी बाप इनके घरे बियाह कइके हमार जिंदगी माटी कइ दीस। न जानी कौने जौन है चुलपतना के साथे हमार बियाह कइ दीस कि हमार ख्वाहिश न पूर करे, हमार सपना न पूर करे, हमरे मनपसंद के कुछ हमका खरीद के न देवावे। अरे राम राम, अब हम काव करी, काव न करी, कहाँ से लाई 20,000 रुपया ददाई रे दादा? देख मोटकी, इतना पैसा हमरे लगे ना है ना, बहुत होई जाए तो 5,000 रुपया पाई जाबी तै। 5,000 में 1000-1200 के साड़ी ले लिया और जौन बचे जाके अपन शौक सिंगार ले लिया और करवा चौथ मनाई लिया, जानती है? हाँ, और दुनिया भरे का 13 नौ 22 हमका जिन बतावा, नहीं तो रह दिया भूखिन रहे के हमरी ताईं, हमरी ताईं तू भूखी ना रहा, जान गऊ, या तोरा पैसा हमरे लगे नाई ना। अरे जीजी, काहे बड़काऊ से लड़ाई करती है? का भवा, काहे इतना लड़ती है? अब गाँव देश से मनई अब बस सुइयत बटुर बटुर रही है। जीजी की जा मजे मजे बोला। हाँ, मजे मजे बोली। का हम बोली मजे मजे? कुछ बोले वाला रहू गवा? मांगी ता 20,000 रुपया, इनके उछिन्नी काटू के ना निकलती है। 20,000 रुपया में निकसत हुए। करवा चौथ पे सर सामान लिए ताई, हम लहंगा खरीदई आई करवा चौथ पे पहिने ताई। इनके असना बर के बार रुपया ना निकसतिया है, और सब काहे ताई तनके रुपया रहत है, हमारी ताई ना निकसे। हे जा बड़की जिज्जी, आखिर 20,000 रुपया कुछ रुपया हुअत है? थोरे मोरे में ना करवा चौथ मनाए सकतू? कौनो जरूरी बा 20,000 रुपया हुए तो करवा चौथ मनाई जाए? तुहू आइ गा घुंघटैया, ज्ञान बुद्धि बांटे हमका, तुहू आइ गयो। महतारी बाप के राज में 1000-2000 कपड़ा ना पहिनत रहेन कबो, 4000-5000 कपड़ा पहिनत रहेन। मगर तोहरे घरे आइके 500 रुपल्ली के साड़ी पहिनत ही जवानी ना, ई साड़ी अपने नैहर में कबो ना पहिने रहेन। या घुंघटैया, हमरे दुई परानी के बीचे में तू जिन बोला, तबई ठीक बाटे। 20,000 रुपया लियब तो लियब, जहाँ से मन कहे तहाँ से लाए के दिए। ए पतोहिया, का करबी 20,000 रुपया बताए? थोरे में ना करवा चौथ मना लिया तू, 20,000 रुपया ना रहे तो ना करवा चौथ तू भूखी रहबू? या बूढ़ा, तोहरे घरे हमें निन्हियाक परत है। हमार महतारी बाप पता नहीं का देख के ए घरे भिखमंगा घरे लाई के कई गवा है। हमार बाप 10 मांगत रहे ने तो 20 दियत रहा, 20 मांगत रहे ने 30 दियत रहा। कबो हमें नाही ना कि पैसा न दिया बिटिया तू का। मुँह के मांगा ज्यादा पावत रहे ने, लेकिन तोहरे घरे जब से आई यही देखत हई 5 मांगब तो पाँचों न पाउब, 2 रुपया पाउब, ज्यादा ना मिल सकत हमका। आज करवा चौथ के बारी आई, तो आज हम 20,000 रुपया मांगी था इनसे, उ छिन्नी गाड़ू से, तो पूरा घर सर पे उठा लेहे बाटे। इनके 20 रुपया ना है ना, 20,000 रुपया दइ दिए हमका, जाए के 10,000 का लहंगा लइ ली और 10,000 में और सब सामान खरीद ली। हे भगवान, जा बड़की दुलहिन, का कहती है तू? तू घर फूके जतन बांध ले बाटू, घर बनावे जतन बांधती है, हैं? 20,000 रुपया थोर नाय होत है। अरे 2-4 हजार में करवा चौथ मनाई लिया, 1000-2000 का साड़ी खरीद लिया, 2-3 हजार का मेकअप का सामान खरीद लिया, करवा चौथ मनाई लिया। अरे माई, एका समझाओ, कुलच्छनिया कुल उगड़नियन का, एका समझाओ। एकदम से पगलाइ गया बा, रुपया का भूत सवार बा एकरे। बताओ, हम कहाँ से लाई 20,000 रुपया? ये बेटवा, अब हम का समझाई? मनई के समझावा जात, गदहा के नाय समझावा जात। ये हमरे समझाए ना मनिहैं। ये बेटवा, तोहार मेहरारू ही, जवन मन कहे तवन करा, हमहू जात ही आपन कार करे। बता, दखिन वाली बुआ आवत यहाँ, दखिन हो, वहू देखिहैं, तो वहू गुस्सइहैं ये घर के सहूर देख के। जाई हमन की ताई खाए पिए के व्यवस्था करी, अपन दू परानी चाहे लड़ा और चाहे झगड़ा। तो माई, हम कहाँ से लाए के दी एका 20,000 रुपयवा? बताओ रे माई, हमार 20,000 महीना के तनखहिया ना आई ना, तो हम एका कहाँ से दी? खेती किसानी करे वाले मनई, हम एका कहाँ से दी 20,000 रुपया? इतना रजवाड़ा घरे के बिटिया आटई। हाय रे हमार किस्मत, हमार त किस्मतिया फूट गए। हम कायो काबिल ना रह गएन, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन। न जानी का देख के हमार भाई बाप लाई के भीख मंगा के घरे कई गवा कि 20,000 रुपया नाई निकसतिया, करवा चौथ भूखी रहत हई अब की तो हम। न जानी का कमात है उ छिन्नी गाड़ू ये, इनके रुपया ही नाने बर गए बा, आग लागिया। अपने माई दादा के घरे रहत रहेने, हमारे अम्मा बाबू 20,000 मांगी तो हमका 30,000 मुँहे के मांगा दियत रहे। मुला हिया तो 20 रुपया दिया परलाई भाई भाई, 20 रुपया केहू के निकल जाए सुख से तो जाना बड़ी भाग्य के बात ही आए। अब का करी रे माई, तही बताओ माई। देखत है एक नंगई कवन मियन नौटंकी करती है। अब का बताई ए बेटवा, जा जहाँ से मन कहे तहाँ से लाए के दिया एका, हम नाई जानित, तोरे लगे हुए तो दिया, अपन भूखी रहा 20,000 रुपया, जैसे मन कहे वैसे। लेकिन माई, तै तो जानती नहीं हस, ऐसा पे कहूँ कार बूत नाई लागत बाय, हम कहाँ से दे लाए के का 20,000 रुपयवा? जानत यहाँ खेती किसान वाले मनई, मंजूरी धतूरी करे वाले, हम कहाँ से लाए के का पैसा दी अम्मा? हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय, कहाँ जाई कर्जा काढ़े, भीख मांगे करी ताई। ये बेटवा, जा जहाँ से मन कहे तहाँ से लाए के दिया, जैसे मन कहे वैसे। हम ना जानित, अगर ये ना पइहैं ना तो हमारे जियब दुश्वार कइ दइहैं एकदम से। ये जवन मेहरारू है, ये मेहरारू ना ही, एक नककटिन, यही नककटिन, ये नाक कटावे पे लागी है हमार तोहार। हम जात ही बेटवा, अपन दोनों जने निपटा, हमसे मतलब नाई ना। अब तुहे अलग से कहे के परे कि जाए के हमारी तार रुपया ले आओ, जहाँ से मन कहे तहाँ से जाए के लेके आवा बस, हम और कुछ जानी त नाई। जात ही मोटकाओ, जात ही, अगर रुपया ना मिली कहूँ ना तो हम ही बिकाई जाबे। तू हमारी ताई, हमारे लंबी उम्र की ताई करवा चौथ ना रहा तू भूखी, तू हमें मारे की ताई भूखी रहा तू। तू करवा चौथ माई से मनावा तू, कब जल्दी मरी जाए, कब जल्दी हम नवा भतार हेरी। ये मोटकाओ। का कहत हा उछिन्नी काटू तू? का कहत हा? फिर से बोला ता। अब हम जात ही, डोल जाब, कुछ बोलबे न करबे। देखतिया बहिनी हरो, हमार मनसेधू काव हमका बोल दिहिस। 20,000 रुपया काव मांग लेहन, हमका केतनी गंदी बात बोल के भाग गवा। ये मना कहत है जाए के गिरा के कान दी, सुधर जाए छिन्नी काटू का। अब बतावा, का 20,000 रुपया बहुत ज्यादा मांग लेहन? तू ही सबई बतावा बहिनी, का 20,000 रुपया करवा चौथिया का लाग न जाए? का तू सब जनी ना करवा चौथ रहतू? तू सबई त रहत होबू, खर्चा नाय लागत? कमेंट कइके बतावत जाऊ, केतनी रुपया तू सबका लागत है कम करवा चौथ रहत हो तो। हम गलत कहत होबे तो कहू। दो दिन बाद। अंगने मा बैठी हई बउहरता सासू जिया, रज करई सासू जिया, रज करई हो। बउहर आई गए करवा कई दिनवा बिरान नाई आवई, बिरान नाई आवई, करौना नाई लावई, करौना नाई लावई हो। हो सासू नहीं मोरे नइहर मइया, करौना के खरीदिहै, बिरान काऊ लइहै, बिरान काऊ लइहै हो। का हो मालकिन, आजकाल तोहार भाव ना मिलत बाय, बहुत तू इधर उधर छटकतिया का? ई का कहत हा जी, भाव काहे न मिले? जनता है आजकल के कामे से छुट्टी ना पाइत, घर मा दुनियन टहल रहत है। हाँ, हाँ, हम जानत ही तुहर केतरी टहल रहत है, लेकिन हमरू तो आज कुछ टाइम निकारा करा। तू आजकल हमसे न बोला, न बतला, न हमसे लगे उठा, न बैठा, तोरे टहलन से ना छुट्टी मिलत है, एको सेकंड का तुम्हें मौका ही ना रहत है। का करी, जनता यहाँ दुनियन टहल घर मा रहत है। ई गलत बात या, तोरी ता काहे ना टाइम निकारित, लेकिन जब छुट्टी न मौका ना लागत त का करी? दुनियन जनता यहाँ घर मा टहल बाटे। अच्छा, हमें ई बतावा, ई दुपहरिया में कवन खाना तू बनावे बैठी बाटू? मनई दुपहरिया में गिंजा पहुड़त बैठा आराम करत है, तो तू खाना बनावे बैठी है का? ए जी, सुनता है बड़की जिज्जी, कहीं खीर खाए का, तो नहीं तो खीर बनावत ही। का करी, हम कहे न बना बनाए दिया बे, तो जनता है उनका नखरा। पूरा घर सर पर उठा लिया थी, तो हमें अच्छा ना लगता लड़ाई झगड़ा, जानता है। अच्छा, अच्छा, तो माने उनका नौकरानी तू बन गए बाटू का? और बड़ी कहूँ का वो वही मजिस्टराइन आई बाटी ना, तू उनका बनाए बनावा, दुपहरिया संझैया खवावा। वे खुद ना बनाए खाए सकती? केउ ताईं खाना आज के बाद ना बनाऊ? जेका मन कहे बनाए खाए, जेका मन कहे ना खाए। तीन टाइम कहूँ केउ फरमाइश ही ना सबके पूर होई। का ये छोटकी, खिरिया बनी कि ना बनी? कब बने? हम लखत हई कब से, खिरिया बने त लावे दिए त खाई, खिरिया बने त लावे दिए त खाई। अबे तू चूल्हा पकड़े बैठी है। अरे जिज्जी, बनावत ही, काहे इतना अगतानी है? अब धरे आई बनत है, चाउर भूजन, मियावा काटन, केतना काम के हन। अरे हथा गोड़ा में घुन लाग बा का रे छोटकी? तुहे जान नहीं पड़ता है कि लावा बनाई डाई जल्दी जल्दी। हमरे कब्बे से भूख लागी है, दुपहरिया खाना खाए के मन कहत बा, तो तू घंटा रुआ रुआ बनावती है। ये भौजी, का हमार मेहररुआ तोरे नौकरानी लागी है का? बना के खाए लिया कर, बहुत अगतानी है, ठीक है? अपना तो सारा दिन पहुड़ के सौबू, हमरी मेहरारू का बैलवन की ना सारा दिन खटवाऊबू, चौका बर्तन, झाड़ू पोछा, बनाओ खवाओ, कपड़ा लत्ता, सारा दिन यही में हमार मेहरारू भुआए आवत है, कार करत करत दुबराए जाती है, और तू खाए के मोटाए के गहचैया हुअन जाती बाटू। अच्छा, तो तू हमें नहीं ज्ञान बुद्धि बांटत हो का? माने हमें खाना बना खावा दे नौकरानी लागिया का? हमरे नैहरे में चार चार पाँच पाँच ठो नौकर लाग हैं। कबो हम नैहरे में कार ना कह रहेन, ठीक है? समझा? जौन ही हम तू का टहल करे वाली लागित है, हम टहल करे वाली ना लागित है, न टहल करबे। इतना दान दहेज लइके आई यही, इतने बड़े घरे की बिटिया यही, त हियाँ चौका बर्तन करे ना आई, चूल्हा सहिते बर्तन मांजे ना आई यही, जान गया कि नाय? तोहार मेहरारू कुछ ना लइके आई बाय। त या भौजी, अपने बाप महतारी के तो दुई ठो नौकरवा भेज देते तोरी ताई, औते तुम्हें बना के खवौते, जान गयू? चौका बर्तन करे ना आई बाटू। हमार मेहरारू तोरे नौकरी ना लिखाए बा, तोरे बिकान ना आई ना, तोरे ठेका ना ले बा। तू तनख्वाह ना देती हमरी मेहरारू का, समझियो? आज के बाद हमार मेहरारू तुहे ना बनाए खवाई। तोसे कम हमरो मेहरारू दहेज लइके ना आई बाय, जान गऊ? लेकिन सारी टहल हमार मेहरारू घर का करत है, तोरी नाईं बैठ के खात नाई ना, खटिया कर नाई तूरत है, हुकुम ना डोलावत है। जानू भौजी, जौन तू हुकूमत चलावे आई बाटू हियाँ, रजवाड़ा घरे के बिटिया बन के। ये पिल्लऊ, पिल्ला हस बाटे, ज्यादा बोल्या जिन, एका बता दीत है, हमसे लाग्या ना। हे भगवान, ई का होए लाग दादा? जाई बुढ़िया का बलाए लाई, नहीं तो दू जने कटी मर जइहें पुए मा। मनई काव कहे, ई घर भे परम लड़ जात हैं देवर भौजाई। तुहू न हमसे लाग्यू, आपन ई मजिस्टराई कलेक्टराई अपने लगे रखे रहा, समझियो? राजा दरबारी घरे के बिटिया अहू, तो जा होई ई ठकुराई पना देखावा नैहरे मा, हियाँ हमरे लगे ना चले। हमरे घरे मा, हमरे घरे मा रहे के बाय तो कइके खा, तोहे केहू कइके ना खवाए। हमार मेहरारू सिर्फ अम्मा का बनाए खवाए, हमका बनाए खवाए, तोहरे बिकान नाई ना, तुहे ठुसाए बनाए बनाए। दुपहरे संझैया तीनों टेम ताजा ताजा, जानू, एक टाइम बनाए के दे, चाहे खायू और चाहे ना खायू, या मोटका भौजी, सोझ कही थी। ए, या बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, काहे बौराइ गए हस रे? काहे लड़ाई करती हस? आय? या बूढ़ा, अपने बेटवा के समझा लू, हमसे ना लगिहैं। इनके मेहरारू हमका बनाए खवावत है, फ्री में ना बनाए खवावत है। इतना हमार महतारी बाप दहेज दई के पठाए बा, ता इनका मेहरारू बनाए खवावत है। जानती है बूढ़ा, हम हियाँ बनाए के खवावे ना आई है, चौका बर्तन करे ना आई है, जान गऊ बूढ़ा। हाँ, दहेज लइके आई बाटी अम्मा ना, तो कह दिया हमरी मेहरारू के दई ना देती आधा जन, आधा दहेजवा, काहे ना दे देती? बनाए खवावत या दे दिए। इनके महतारी बाप दई के पठाए बा, हमका दई के पठाए बा, कि तुहका दई के पठाए बा? केहू के दे दिए कुछ जानी, बड़ी है, देता दानी बाटी, इतना बड़े घर के बिटिया ही तो। देखत या बूढ़ा, अपने बेटवा का बोली, देखत या, एक्को जबान में लगाम ये है, एक्को बात का तरा दिया तो है, छोटे बड़े की इज्जत लिहाज ये है, काव केकर सामने कैसे बोले के चाही? ये बेटवा, तू ही चुपाई मार लिया भैया, काहे एकरे मुँहे लागत बाट्या? ये भैया। ये अम्मा, हम चुप ना मारब, ये जान नहीं भैया के लाते के तरे करें, हमका लाते के तरे ना कह सकती, समझियो? जब अंधियर देखब तो बोलब जरूर, ये हमरी मेहरारू के नौकरानी बना ले बाटी का? नौकरवन की नाई अढ़ाए रही है वका, इनके बिकान नाई बाय। जान गऊ अम्मा, ये जाओ नहीं भैया का लाते के तरे राखें, नहीं भैया का सुनावे जौन सुनावत हूँ, हमें कुछ ना कह सकती है। अरे बेटवा, चुपाई मार लिया, तू ही चुप होई जा भैया। या पतोहिया, तै तो बड़ी बड़कवा हिस, तै काहे ना चुपाई मार लेतिस? काहे के लड़ाई करत है रे? चुप होई जा बहिनी, काहे जतिया जनावत यह? गाँव देश के मनई सुनिए तो का कहिए टोला टाटी के कि गजब सब अपने घर में लड़त कट मर जात हैं। हाँ बूढ़ा, हम तो बड़ी बड़कवा ही, चुपाई मार लेब। ये छोट होई के काहे के हमरे आगे झुके? हम चली अनके गोड़ धरी ना, हम गोड़ धरी अनके। गाँव देश के मनई बड़ी इज्जत है, तोहार नाक कटे, कटे तो कटते ही नहीं। हाँ भौजी, नाई हम तोहार चली गोड़ धरी, तू बड़ी बड़कवा है, सबका लाते के तरे कहे रहबू ना। हमार मेहरारू लाते तरे रहे, हम लाते तरे रहबे। तुहे बनाए के ना खवाए हमार मेहरारू। आज के बाद चाहे रहा, चाहे आज चली जा नैहरे, जा वहीं रजवाड़ा ठट्ट देखायू, वहीं तोरे नौकर लागा, वहीं तुहे नौकरे बना के खवइहैं। हे भगवान, केका समझाई, केका ना समझाई हम? बड़की का समझाई थी तो बड़की हमका धाय खाती है, बेटवा का समझाई तो बेटवा धाय खात है। हम काव करी, काव ना करी? काव करबू ये बूढ़ा, ले लिया अपन छोट बेटवा, छोट पतुआ रहा, हमहू जात ही अपने नैहरे। जान गऊ, अब तोरे घरे एक दिन ना रहब। हाँ, जा, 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 तोहार जरूरत ना है घर में, जा। जब तोहार महतारी बाप एकाठी नौकर तुम्हें पठाइए ना, तब आयु, नहीं तब आयु ना, जा। नहीं कह दे भैया बना के खवावे तुमका तीन टाइम, आ तू बैठे बैठे खा, दूसर केहू ना खवाए तुम्हें बनाई के, जानती है भौजी? हाँ, जात ही, चली जाबे। या दुलहिन, ई का कहत या? ई गलत बात या, घर से कदम निकालू तो जान लिया, बहुत बेकार काम किहू। या दुलहिन, तू तो घर के लक्ष्मी अहू ना, का करे जाती है बहिनी? ना जा, घरे रहा, तुका जरूरत नाई ना जाए का। हमका ना समझावा बूढ़ा, तूसे ज्यादा ऐशो आराम में रहबे नैहरे में, जान गऊ बूढ़ा। तूसे ज्यादा रुपया पैसा हमार महतारी बाप दे, तूसे ज्यादा नीक खवाए पहिनाए, जानियो। ए पतोहिया, यहूँ तो खाए पहिने के पावत है, काव नाय पावत है, जौन ते भाग जाती हस नैहरे। अरे रहा दे बहिनी। हम एक दिन न रुकब, एक सेकंड, एका जानती है कि नाय? अरे बेटवा, तू काहे बड़की से लड़े लागे हो? कौनो जरूरी बा? जानत हौ ना कटिनिया है, ओकरे इज्जत लिहाज नाई ना कौनो। भल मनई के घरे के ना हाटे उ, बहुत नकटा घरे के बिटिया आटे, त ये खान बाटे। तू का करे वसे लाग गयो भैया? ए अम्मा, जब उ नकटिनी आए ना, त नकटिनी के साथे नकटवल करे के चाही, जानती है अम्मा? अउ उनके नौकरी ना लिखाए बा हमार मेहरारू, जाए उन्हीं भैया के लाते के तरे कने। जब हमार मेहरारू हमका ना उल्ट के जवाब देत, तो वही कौने खेते के मूरी गाजरी में आए? वही हमका कैसे उल्ट के जवाब देती हैं? वही हमें एक्को दिन बना के खवाए बाटी? सुनी तो सुनी, हम अपनी मेहरारू के धौंस सुनी, अपनी महतारी के सुनी, अपने बाप के सुनी, हम का करे वनके सुनी? जौन वह हमका गियर में ली, का करे के ली? हमारी मेहरारू से आज दोपहरे में खीर बनवावती हैं, खीर नहीं तो कटहर बनाए देबे, खाए लेइहैं मोटका। अरे बेटवा, हमार बतिया काहे ना समझत्या भैया? तुहू वही के नाय होई जाबा। अरे माई, तोरे मुँहे लगबे बेकार बा। तोरे नजर में उ बहुत नीक है ना, तो जा तू ओकर ओम दोम स्वाहा करा, धूप अगरबत्ती ले लिया, आरती उतारा, गोड़ धरा, पाँव पखार पखार पिया। हमें ना पिए के बाय, जानियो, बड़ा भल होत हम अपनी मेहरारू के पखार के पीत। हमार मेहरारू तो साक्षात लक्ष्मी मिली बाय हमें, जान गऊ ए माई। एक महीने बाद। अम्मा त सोवती हैं, कैसे जगउबे करी? आज एक महीना होइगा बड़की जिज्जी का गए, ना तब से फोन, ना फाटा, ना कुछ, ना कुछ। का बताई, बड़की जिज्जी बिना घर सून सून लागत बाटे। आ हमार बूढ़ा यस बाटी, जब से गई जिज्जी, तब से वनके नाव यस नाय लिही कि जिज्जी अइहैं कि ना अइहैं। लावा देखी गोहराई तो का कहा थी। ये अम्मा, अम्मा, ये अम्मा। का बा छोटकी दुलहिन, का बा गोहराई दिहु तू? हे अम्मा, इहे कहत ही ना, बहुत दिन होइगा बड़की जिज्जी का गए, न तब से कौनो फोन न फाटा, बड़े भैया ना किहिन फोन ओन, तू सबही ना करती हा। ए छोटकी, कवन फोन करी, जनती नहीं रिसिया गए बा। अब फोन करबे तो कहे गर्जा अटक गए, का करे के हमरे लगे फोन की, फिर लड़ाई करे बहिनी। जैसे अच्छा अपने झगड़ा कई के गए बा, जब मनहंग हुए तो अपुए आए, का करे के हमरे लगे फोन करे, रिसिया गए बा, उ फोन थोड़ा करे, जब ओका गुस्सा ठौरुक होई जाए तब अउबे करे। अरे अम्मा, उ तो हइये आटे, हम जानत ही जिज्जी झगड़ा कई के गए हैं, लेकिन ए अम्मा, जानती है जिज्जी घरे के बड़ी पतोह होही, और जानती है बड़ी पतोह घर के लक्ष्मी हुआ थी। ये अम्मा, जब घर में लक्ष्मी ना रहिए तो घर नीक ना लागे। देखत यह घर में दुनियन त्योहार आवत है, मनई के पतोहिए अब नैहर से ससुरे आवती हैं, दिवाली आवती है, करवा चौथ आवती है, दुनियन त्योहार अब यह महीना में आवत है ना, केतना नीक लागे, धनतेरस आवती है, सब कुछ आवत है अम्मा। तो जिज्जी का अब जौन है कह दिया चली आवे घरे। हाँ दुलहिन, उ तो हम जनती नहीं ही, तोरे केतना दिमागदारिन जऊ होत त का करे कि दिन देखाइन का पड़तै, ई दिन ना देखे के पड़तै। लेकिन मोटकी के तोहरे केतना दिमाग ना है ना बच्ची, मोटकी बस खाली ओकरे अंदर बड़प्पन है, उ बड़ मनई के घरे के बिटिया आए तो उ आपन बड़प्पन देखावत है। का करबू, आए ना, रिसिया गए बा, जब ओकर गुस्सा ठौरुक होए तब आए। ये अम्मा, जब जिज्जी ना आवती है, फोनवा ना करती है, रिसियानी है, तो चल तू ना जिज्जी का आन लावा जाए हम तुहू। अरे दुलहिन, जब बेटवा सुनिहे तो का कहिए, बहुत गुस्सइहे बहिनी, कि जान जइहे कि गए रही लावे वा कतौ। जानती है? ये अम्मा, अबहीं बहुत बजती हैं तो 9 बजती हैं, अब कहूँ संझा ले अइहैं सब जने ड्यूटी पर से, हम टहल वहल कई के सब काहे छुट्टी पाए ही। चल तू, चला जिज्जी का आन लावा जा, चिरौरी उरौरी कई के लइके चला आवा जात। का पता जिज्जी मनहंग होई जाए, चली नहीं आवे। हाँ, ये छोटकी दुलहिन, तू सहिए कहती है। जब तक बेटवा आवे, तब तक चला बड़की का आन लावा जाए। चिरौरी भात कई के अगर आवे, तो लइके चला आवा जाए का। हाँ अम्मा, चला, जल्दी तैयार हुआ, चली। धोबिनी के दतवा मा सोने कई बतिसिया, राजा पूता गईले लोभाए। जौने घाटे धोबिनी रे कपड़ा धोवती हैं, वही घाटे रजवा नहाए। वते चला ये छोटकी दुलहिन, ई का हम देखित है? ई मोटकी पतोहिया आटै? आय छोटकी दुलहिन। हाँ, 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 अम्मा, ई बड़की जिज्जी अही। देखत यहाँ, ये का लादी कपड़ा लइके कैसे बैठी बाटी। अच्छा, तो अबहीं के मजा हम बुझेन हम। रुक जा या छोटकी दुलहिन, रुक जा, तनिका फवनवा से बतिया त कइली, काउ बतावत ही। इनके घर में नौकरवे चकरवे कहाँ चला गए कपड़वा धोवे की ताई, जवन एक कपड़ा धोवत यहाँ हिया। किया का फोन आए, लावा देखी तो। हेलो। हाँ मोटकी पतोहिया, ठीक यहाँ? हाँ, हाँ बूढ़ा, हम तो ठीक ही नहीं ही। का है आज तू हमका हंसाई गई वहाँ? अरे कहत ही बड़की दुलहिन, का करती है? खाना वाना खायू? और का बूढ़ा, तोरी नहीं जौन है, चार दाईं चिल्लाई तो खाए के मिले। सबेरे से खाए के बढ़िया एसी लाग है, कूलर लाग है, घर में पंखा चलता है, बढ़िया पहुड़ी यही खा पी के। का तोरी नहीं कार न करत तो बोली जाबे, हमरे घरे बोले वाला केउ नाय ना। जानती है बूढ़ा, नौकर चाकर लाग है दुनिया में, सब कार करत है, हमें कौनो चीज के टेंशन नाय ना। झंखा तू बूढ़ा अपना का। अच्छा, अच्छा, कई ठो नौकरवे लाग है, काव काव खायू सुबेरवा से बहिनी? या बूढ़ा, हमरे सेव संतरा सर सर जात बा, अनार अंगूर, ओका केउ पूछता ही नाय ना। जानती है, बात करती है, नौकर चाकर दुनियन हमरे लाग है। तू का बात करती है बूढ़ा? हमरे कौनो चीज के टेंशन नाय बा। चार पाँच ठवर नौकर लाग है, बनावे के ताई, खवावे के ताई, कपड़ा लत्ता धोवे छांटे के ताई, बहारे बटोरे के ताई, कुल काम सब वही करत है। हमें सबका कुछ नाय करे के पड़ता है। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया दुलहिन। चला बढ़िया बा, नौकर चाकर लाग है, तुहे कुछ करे के नाय पड़ता है। हियाँ रहत रहा, मांजे सैंते के पड़त रहा, बर्तन मांजे के पड़त रहा, कपड़ा धोए के पड़त रहा, सारा करवाई हियाँ करे के पड़त रहा। हुआँ तुहे कुछ ना पड़ता करे के, हैं? आ एक दाईं वही पूछबू कि 10 नाय पूछबू बूढ़ा, बताई त वही, हमें हियाँ कुछ नाय करे के पड़ता है। हियाँ हमरे सब नौकर चाकर लाग हैं भाई। त ये दुलहिन, बड़ा कपड़ा दुआरा पर देखात है, गांजे बाटू कैसा है? ई का कहत यह बूढ़ा? केस कपड़ा देखात बा दुआरवा पे? अरे या पतोहिया, तनिका पिछवा घूम के लख, पिछवा। का बा अम्मा? का बाऊ तू? अरे ई जिन पूछा, एका पूछू बाद में। पहिले तू हमें ई बतावा, कहाँ गए तोहार नौकरवा जौन 10 ठी लाग रहे तोरे अगवा पिछवा? तू तो कपड़ा धोवतिया बहिनी, कहतिया हम तो एसी के अंदर बैठी यही, कमरा में पहुड़ी यही, सेव संतरा अनार अंगूर खात ही। आ कहाँ तू एक लादी कपड़ा लइके बैठी है बहिनी? लागत है दू चार रोज के धोवइ ना रहा का घर भरे कपड़वा? अरे ना, ना, नाही अम्मा, उ जवन है ना, उ का है, आजकल ऐसा है तो हमरे हियाँ सब नौकरवन के छुट्टी होइ गए बा, दिवाली वाली नगचाती है ना, सब छुट्टी ले ले हैं, घरे चला गए, तो यही से है अम्मा। अब हमें अपुए करे के पड़त, हमरे भाभी के तबीयत खराब गए बा कुछ, तो हम कहन लावा हम ही धोए डारी, कपड़वा धोए के फैलाए दी, दू रोज से धोवा नाय रहा। ये जीजी, तू तो अपने घरे कुछ करती नाय रहू, आ हियाँ तो कपड़ा लत्ता धोवत छांटत हू, सब कमवा देखी ता करतिया, कैसे नाय जीजी? अरे नाही रे छोटकी, हमरी भौजी के तबीयत खराबी है ना, यही से हम कहन लावा तनिका हम ही एक आध दो रोज किंचा कष्ट सहिली। ए नंद जी, नंद रानी। का बा भौजी? का बा? अरे कहत ही ना, जल्दी जल्दी कपड़वा धोए के फैला दे तू, आ चल तू खाना बना ले तू, नहीं तेरे भैया के आवे जून होती है ड्यूटी पर से। हे भगवान, ये ना हो यही लगता है आवे के रहा हमरे भौजाइया का, अबहीं तक का ना आए पाई। अब का करी दादा, अब तो हमार भंडा फूट गा, अब तो हमार बूढ़ा हमार सच्चाई जानी गई। अरे या दुलहिन, तोहरे तो नौकर चाकर लाग है बहिनी, कैसा है अपनी नंदियों से कपड़ा वपड़ा धोआवती है। अरे अम्मा नमस्ते, कब आयो अम्मा? चला पानी वानी पिया, हियाँ काहे खड़ी बाटू? अरे बहिनी, अबहीं अउतिन त वही देखी ता हमार पतोहिया कपड़ा धोवती है, हमरे घरे एक ठी चिम्मच नाय मांजत, और तू हियाँ कपड़ा वपड़ा धोआवती है। ई का कहती है अम्मा? हमरे घरे तो बिट्टी हमार सब कुछ करत ही, कपड़ा धोए, बर्तन मांजे, गोबर काढ़े, सानी पानी करे, घासो काट लावे, सारा कमवे तो करत ही हियाँ। अच्छा, अच्छा, सब कुछ करत ही हैं? हम तो सुनत रहन तोरे घरे नौकर लाग है बहिनी, चार छह ठवर, आगे पीछे सेव संतरा अनार, गोरू बछरू खाए लिया थे, सर घुल जात है, नौकर चाकर खाए लिया थे, और तू तो कहत यह जौन है, हमार बिट्टी सब कमवे करत ही, ई का आवा बहिनी? अरे अम्मा, एतरी मोट कमाई हमरे आदमी के नाय ना कि नौकर चाकर लगवाई है। जानती है अम्मा, हमरे सबई सब काम अपने हाथे से करी थी। हमरे घरे एक ठी चिम्मच नाय धोई जिज्जी। कहीं हम तो बहुत बड़ मनई घरे के बिटिया होई, बहुत राजा महाराजा घरे के, हमरे घरे नौकर चाकर लाग हैं, और कैसन हियाँ कपड़ा धोवतिया हैं, झूठ बोल बोल। हाँ और का, छोटकी दुलहिन, ई झूठ तो बोलबे भई, तबे तो जौन आए हुआँ कुछ करत नाय रही, हियाँ सब कमवे करतिया है। अरे बिट्टी, यस काहे करत हू? अपने बूढ़ा किहाँ काहे ना टहल करतू? हियाँ तो सब कमवे करत हू, आ हुआँ कुछ ना करतू तू। ये भौजी, अब हम तुसे काउ बताई, जानतिया भौजी, ससुरे जाई थी तो हमार हुआँ कुछ करे के मन नाय कहते। ये मना कहत है कि सबसे कहि दी सबई कार करे, हम चुपाई मार के पहुड़ के सोई, अब बन जाए खाई ली, चुपाई मारे बैठी रही, हर वारी गाला दाही करी, बस कुछ करी ना। अच्छा, तो ससुरे में टहल करे के नाय मन कहत है, नैहरे में बहुत कार करे के मन कहत। तो रहा ये बहिनी, नैहरे में खूब कार करा, हम जात ही अपने बेटवा के दूसर बियाह कइ देबे, लेकिन तुहे अब लइ ना जाबे, जानती है? अब हम जात ही अपने घरे। अरे अम्मा, ई का कहती है अम्मा? अब हम सब काम करबे, हमसे गलती होइ गई अम्मा, हम कान पकड़ के तुसे माफी मांगत ही है अम्मा, हमें माफ कइ दिया अम्मा, हमका अपने साथे ले चला, अपने बेटवा के दूसर बियाह न कियो अम्मा। जवन करउबू तवन करबे, झाड़ू बहारू, गोबर पानी, घरे के सारा काम करबे, हम अब नाही न करबे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा, हमका ले चला भे मोर अम्मा। नाही, नाही, तू जैसे अकेले आयु ना, वैसे गरजुए त अकेले आयु, नहीं तुका लइके ना जाबे हम, हम लइ जाए ना। अबहीं तक का सोचन तुका चिरौरी उरौरी कइके गोड़े हाथे जोड़ के लइके चलबे, लेकिन तुहार ई सहूर देख के हम हियाँ तुहे लइ ना जाबे। क्या हमरे इतना नौकर ना लागा है तोहरे, तुहे बनाए के सबही खवाई, जानती है? यही तू आपन करा, यही खा बहिनी, तुहे नैहर ज्यादा प्यारा बा ना, ससुरार ना प्यारी बा, तो रहा तू नैहरे में। नाही हे अम्मा, हमार घर न छुड़ाओ हे मोर अम्मा, हमका ले चला अम्मा। आई बाटू तो हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ये छोटकी, अम्मा से समझाओ, अम्मा हमका लइके चले। ये छोटकी, तै तो हमार बतिया समझ, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई छोटकी, हम आज के बाद ऐस गलती ना करबे, हम कान पकड़ के माफी मांगित है। अच्छा चला ठीक बा या जिज्जी, चला तैयार हुआ चला। कहिया से जिज्जी तू सूट वूट पहिने लागियो? घरे तो अपने साड़ी पहिनत हू, हियाँ सूट पहिनत हू जिज्जी। हाँ बिट्टी, हियाँ सूटे पहिनत हिये बिट्टी हमार, जौन है अपने घरे साड़ी पहिनत ही, हियाँ सूट आवत तो पहिने लागत ही। काव करे? कहती भौजी सब दिन तो हुआँ साड़ी पहिनी थी। चला ठीक है बिट्टी, ले जा हे अम्मा, गलती होइ गई हमारी बिट्टी से, आज के बाद ऐस गलती ना करिहे। बिट्टी की तरफ से हम माफी मांगित है ये अम्मा। अब हमार बिट्टी जौन है सब काम करिहे तोरे घरे। अच्छा चला ठीक है, तैयार हुआ जल्दी से, नहीं हम चली जाब, लइके ना जाब तुम्हें। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, अगर हमारी वीडियो आप सबका पसंद आवे ना तो हमारे वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का लाल घंटी दबा के सब्सक्राइब।